जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, आपके अवधी समाचार आ गया है। सुल्तानपुर से पूरे उत्तर प्रदेश और उत्तर प्रदेश से देश की पूरी खबर लेके आए हैं। तो ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट करब शुरुआत कइ दा। आज बहुत बड़ा एक तरीके से भाजपा और सपा के लिए एक दुखद समाचार है, ओसे हम शुरुआत करबे। लेकिन पहले हम अपने सभे देवी देवता के तुल्य में जौन हमारे दर्शक हैं, जौन देखत हैं, उनका सबका हम एक बार फिर से कहब कि जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, ये अवधी समाचार आपके सुल्तानपुर से लेके उत्तर प्रदेश और उत्तर प्रदेश से देश के चर्चित समाचार बतावे के ताईं हम आपके कपिल देव शुक्ल जौन एक खबर का, समाचार का लेके आए ही। तो सबसे पहले हम चाहब अपने फेसबुक पेज और चैनल से दर्शकन का कि ज्यादा से ज्यादा शेयर, ज्यादा से ज्यादा लाइक और कमेंट करब शुरुआत कर दें। और हम अपने खबर के शुरुआत करते ही, शुरुआत करे के पहले हमारे केडी न्यूज डिजिटल प्लेटफॉर्म और ओके सहयोगी संस्थान अवधी तक ई परिवार की ओर से भाजपा के महिला मोर्चा के प्रदेश अध्यक्ष एवं समाजवादी परिवार के बहू अर्पणा यादव जी के पति के, प्रतीक यादव के असामयिक निधन जौन भा है, ओकरी वजह से गहरी शोक संवेदना व्यक्त करत है। प्रतीक यादव के यह तरीके से अचानक दुनिया से चला जाए, अत्यंत दुखद है, पीड़ादायक है। ई क्षति केवल परिवार के ना है, बल्कि समाज और परिवार से जुड़े व्यक्ति सबकी ताईं अपूरणीय क्षति है। ईश्वर से प्रार्थना है कि दिवंगत आत्मा के भगवान अपने चरण में स्थान दें तथा अर्पणा यादव और उनके समस्त शोकाकुल परिवार का असहनीय जौन दुख मिलत बा, एका सहन करे का शक्ति प्रदान करें। यह दुख घड़ी में केडी न्यूज डिजिटल और उसके सहयोगी संस्थान अवधी तक परिवार पूरी संवेदना के साथ शोकाकुल परिवार के साथ खड़ा है। हम भैया अपन अवधी समाचार अब बढ़ावत ही, विस्तार देते ही, हम अपने सभे दर्शकन से कहब कि ज्यादा से ज्यादा कमेंट और शेयर करब शुरुआत कइ द्या। तो जौन आज खबर है, अब आज हम खबर सब सुल्तानपुर से शुरुआत करते, जौन बड़ी बड़ी खबर यहाँ है। तो भैया, ये टाइम पर सबसे बड़ी खबर जौन चलती बा, उस मनरेगा के वृक्षारोपण अभियान पर सवाल के घेरा में आई गया है। काहे सवाल के घेरा में आई गया है कि सुल्तानपुर में मनरेगा के तहत हर साल लाखन करोड़ रुपया खर्च करके वृक्षारोपण अभियान चलावा जात है, लेकिन जमीन पर हरियाली बहुत कम दिखाई पड़त। अब लोग सवाल उठावत हैं कि आखिर कागज में पेड़ लागत है कि सच में धरती की जमीनिया पर लागत बा पेड़वा? हर साल लाखों करोड़ रुपया बर्बाद होत बा। तो ई सवाल है। तो यह चीज के लेके चर्चा है। गांव के लोग कहत हैं कि बरसात के समय फोटो खिंचाए खातिर पौधा लगाए तो दीन जात है, लेकिन बाद में न देखभाल होत, न पानी डाला जात है, पौधा सूख जात है और कई जगह तो पौधारोपण के नाम पे खाली खानापूर्ति होत बा। तो ई सवाल उठा है। अब एका जवाब, करोड़ों रुपया खर्च हो जात बा, तो हरियाली काहे ना है ना? वृक्षारोपण अभियान के निष्पक्ष जांच होए के चाही और जौनी जगह पौधा लगावे का बा, ओके भौतिक सत्यापन करब जरूरी है, का सही पौधवा लाग रहा कि नाय लाग रहा। तो ये भैया बड़ी खबर है सुल्तानपुर जनपद के, ये इसे प्रदेशों भरे में भव होए। दूसरी खबर, पूर्वांचल एक्सप्रेसवे पे युवक के शव मिले से हड़कंप मच गया है। तो ये सुल्तानपुर के अखंड नगर थाना क्षेत्र में पूर्वांचल एक्सप्रेस किनारे एक युवक के शव मिला है, जौने से सनसनी फैल गए। पुलिस सड़क का हादसा मान के जांच करत बा और शव पोस्टमार्टम खातिर भेज दे बा। भैया, दूसरी खबर है। और तीसरी खबर जौन है, सड़क हादसा या हत्या, युवक के मौत पे सवाल उठ गया है। अब सुल्तानपुर में सड़क हादसा से घायल युवक शुभम दुबे की मौत हो गई है। बाद में परिवार वाले का हत्या का आशंका जतावत है। पुलिस कहती है कि मामला गंभीर है और हर पहलू से जांच हुई। अब असल में का थोड़ा सा विस्तार बताई दी कि सुल्तानपुर में 7 मई 2026 का सुबह करीब 10 बज के 40 मिनट पर 112 पर सड़क हादसा का सूचना मिली। सूचना मिलत पीआरबी टीम और एम्बुलेंस मौके पहुंच गए, घायल का अस्पताल भेजवाइस। घायल के पहचान शुभम दुबे और कुलदीप यादव के रूप में भा। हालत गंभीर देख के शुभम दुबे के अस्पताल रेफर कर दी, जहां इलाज के दौरान उनके मौत हो गए। मामला तब चर्चा में आई गए जब मृतक के परिजन सड़क हादसा माने से इनकार कई के हत्या का आशंका जताई रही। परिवार आरोप लगाइस, भाई बड़ी चीज आई गई। अब जो बड़ी चीज आई गई तो का भाई सुने के परबे करे। तो अब सबसे बड़ी आई गई कि जब हत्या के आशंका जताए दिस परिवार, तो भाई अब शक का मामला हो गया, और शक का मामला हो गया तो बात बढ़ गई। तो भैया, अब ओमे सबसे बड़ा मामला जौन आए, उ कि परिवार के जौन आरोप रहा, कहिस कि बाइक पर कुलदीप यादव के गंभीर चोट ना लाग और इनका यह तरीके से होई गया, तो ये मामला बड़ा संदिग्ध है। हालांकि पुलिस मेडिकल रिपोर्ट वगैरह सब कुछ दिखावत, यह आरोप गंभीर है, मामला देखा पेचीदा फंसा है, अब का है वो तो खुदे समझिए। चौथी जौन बड़ी खबर है, गैंगस्टर मामले में दोषी के 5 साल के कैद भय बा भैया। ई कोर्ट के मामला, कोर्ट के खबर आटे। करीब 15 साल पुरान गैंगस्टर मामले में अदालत सूर्य प्रकाश सिंह उर्फ दद्दन सिंह का दोषी मानत के 5 साल कठोर कारागार के और 5000 रुपये के जुर्माना लगाए दे बा। ई मामला लगातार चलत बा भैया। अमेठी जनपद का मामला रहा, जामो क्षेत्र के जुड़ा मामला रहा बा। पांचवीं अदालत का मामला है, पांचवीं अदालत का मामला है भैया, अधिवक्ता पर हमला। ठीक है, तो ई मामला जौन तरीके से चलत बा, ये भैया बड़ी चीज है। अधिवक्ता का हमला है, आरोपी जेल भेज दिन गया है। अधिवक्ता पर हमला और बदसलूकी मामले में कोर्ट उमेश पांडे और नीरज पांडे की जमानत खारिज कइ देहे बा, जेल भेज दे का आदेश कइ देहे बा। थोड़ा सा विस्तार से का बताई दी, सुल्तानपुर के एसीजेएम कोर्ट में अधिवक्ता पर हमला और अश्लील हरकत से जुड़ा मामला आरोपी उमेश पांडे और नीरज पांडे का रहा है, जो हम सरेंडर किहे हैं। आरोपियन जमानत आज खारिज होइ गए, अर्जी दाखिल कइ दिन के खारिज कइ। अभियोजन पक्ष की तरफ से अधिवक्ता विद्याभूषण शुक्ला जमानत के विरोध कहे हैं। तो मामला कुड़वार थाना क्षेत्र से जुड़ा रहा, जहां अधिवक्ता परिवार पर घर में घुस के हमला करे का बदसलूकी आरोप लगा रहा। छठवीं कोर्ट का मामला है भैया, वो अवमानना याचिका में हाई कोर्ट के डीएम का चेतावनी। एक जौन संक्षेप में है सुने, पदोन्नति के अनुसार भुगतान न होए के दाखिल अवमानना याचिका में हाई कोर्ट डीएम सुल्तानपुर का कड़ा निर्देश देहे बा। आदेश के पालन न होए पे व्यक्तिगत हाजिरी की चेतावनी दे देहे बा जिलाधिकारी सुल्तानपुर का। सुल्तानपुर में प्रोन्नति के अनुसार, प्रोन्नति जौन होत है, अनुसार आर्थिक लाभ का भुगतान न होए के मामला हाई कोर्ट पहुंच गया। याची जयशंकर पांडे और अन्य लोग की तरफ से दाखिल अवमानना याचिका पर हाई कोर्ट सख्त रुख अपनाइस और डीएम सुल्तानपुर का चेतावनी दे देहे बा। याचिकन का आरोप है कि हाई कोर्ट पहले से 21 जनवरी के 8 सप्ताह के भीतर भुगतान करे के आदेश दे रही, लेकिन तत्कालीन डीएम हर्ष कुमार समय से आदेश का पालन नाहीं किहे। अब वर्तमान डीएम इंद्रजीत सिंह पर पक्षकार बनाई के अवमानना याचिका दाखिल भय बा और हाई कोर्ट अगली सुनवाई 20 मई के करे। सतवीं कोर्ट का मामला है भैया, आजाद हत्याकांड में कोर्ट की सख्ती है। अधिवक्ता आजाद हत्याकांड में गवाही खातिर गैर हाजिर चलत रहे इंस्पेक्टर कृष्ण मोहन सिंह कोर्ट के सख्ती के बाद अदालत में पेश भय। ये बड़ी खबर है और मामला 6 अगस्त 2023 का है, जब भुलकी चौराहे पे लगे अधिवक्ता आजाद अहमद के गोली मार के हत्या कर दी गई, वह मामला आटे। आठवीं जौन बा, उ बा लचर तफ्तीश पे कोर्ट का फटकार है। जानलेवा हमला जौन मामला रहा, ओमे विवेचना खामियन पे कोर्ट तत्कालीन सीओ आशुतोष कुमार का फटकार लगाइस और संयुक्त निदेशक अभियोजन का भी तलब कइ लेहे बा। अब मामला थोड़ा सा विस्तार से बताई दी। सुल्तानपुर के स्पेशल एससी एसटी कोर्ट में जानलेवा हमले मामले में सुनवाई दौरान विवेचना कई खामी सामने आए। इस दौरान स्पेशल जज राकेश पांडे तत्कालीन सीओ आशुतोष कुमार का व्यक्तिगत रूप से तलब कहे। सुनवाई दौरान कोर्ट मेडिकल प्रपत्र और जांच प्रक्रिया कई सवाल पूछिस, लेकिन संतोषजनक जवाब न मिले से अदालत नाराज होइ गए और कड़ी फटकार लगाइस। मामला जयसिंहपुर कोतवाली क्षेत्र के डंडवा गांव से जुड़ा बा, जहां सीमेंट और मोरंग गिरावे के विवाद में ये हमला भा रहा। नवीं खबर जौन है भैया, फर्जी बैनामा मामला में बेटवा, महतारी बेटवा दोनों जने गिरफ्तार भा हैं। सुल्तानपुर में जमीन का फर्जी दस्तावेज तैयार कइके दोबारा बैनामा कराए के आरोप में पुलिस माँ महतारी बेटवा का गिरफ्तार कइके जेल भेज देहे बा। अब पूरा मामला आप सब सुन लें कि कोतवाली देहात क्षेत्र में पकड़ी गांव के जमीन धोखाधड़ी के बड़ा मामला पुलिस भा है। पुलिस कार्रवाई किहिस, आरोपी विक्रम और उनके जौन माई प्रभावती हैं, उनका गिरफ्तार किहिस। पुलिस के मुताबिक जौन जमीन पहले से बैनामा भय चुकी बा, ओका कथित रूप से फर्जी कागज बना के दूसरा लोगन के बैनामा काहे कइ दिहा? वैसे जहाँ तक उम्मीद देखात बा, लड़किया एहमे गड़बड़ी केहे बा, महतारी के न पता होए, फर्जी तरीके से महतारी के बोला के बैठाए दी, तब चूंकि मेन महतारी बन के दोनों जने दोष सिद्ध होई के बा और महतारी के तो न पता होए, जौन लागत बा। आगे तो भाई जांच पड़ताल पुलिस के, या जौन करे तौन सही करे। तो मामला बीएनएस और एससी एसटी एक्ट तहत दर्ज भा। गिरफ्तारी अभियान पुलिस अधीक्षक निर्देश में भय और दोनों आरोपियन का न्यायालय भेज देल गया। 10वीं भैया बड़ी जौन खबर सुल्तानपुर से आए, सीबीएसई 12वीं रिजल्ट में सुल्तानपुर के छात्रन का जलवा रहा। सीबीएसई 12वीं के रिजल्ट में सुल्तानपुर के छात्र और छात्रन, मतलब जौन छात्रा और छात्रन हैं, शानदार प्रदर्शन किहे हैं। आयुषी चौधरी 96% अंक पाई के जिला और स्कूल के गौरव बढ़ाए बा। तो सीबीएसई बोर्ड में 13 मई 2026 का कक्षा 12 के परिणाम घोषित भा। इस साल देश भर में लगभग 85.20% छात्र सफल भा हैं, जेमे लड़कियन का प्रदर्शन लड़िकन से बेहतर भा भाई भैया। सब समझ ला कि जौन अंदाज लग, ये टाइम है, जौन लड़किये यहाँ लड़िकन से बेहतर हैं यहू में, तो बड़ी चीज है, का समझें। सुल्तानपुर जनपद में अब कई छात्र छात्रन शानदार अंक हासिल किहे हैं, परिवार विद्यालय के नाम रोशन किहे हैं। सबसे ज्यादा जौन टॉप में नाम आए बा, आयुषी चौधरी जौन 96% अंक पाई के साथ चर्चा में है। तो जनपद साथ विद्यालय में कमला नेहरू इंस्टीट्यूट चाइल्ड एजुकेशन और एमबीएस स्कूल के नाम प्रमुख रूप से सामने आए बा, जहां 90% तक अधिक अंक लावे वाले छात्रन के सूची जारी भय बा। ये तो सुल्तानपुर की खबर रही भैया। अब ए टाइम पर हम आपको बतावे चलते ही उत्तर प्रदेश और देश की खबर। तो उत्तर प्रदेश और देश में आज बुधवार 13 मई 2026 के लगभग 7 बजे तक जौन अपडेट रिपोर्ट मिली है, वो खबर चर्चा में है। कतौ मौसम कहर बन के टूटा बा, तो कतौ राजनीति, तो कतौ रोजगार, तो कतौ स्वास्थ्य और कतौ खेल जगत में बड़ा हलचल देखे के मिलत बा। तो भैया सुने, यूपी में आंधी बारिश के कहर होए वाला बा। उत्तर प्रदेश में पश्चिमी विक्षोभ और चक्रवाती हवा के चलत आज मौसम खतरनाक रूप लइ लेहे बा। लखनऊ, कानपुर, उन्नाव, फतेहपुर समेत 45 से अधिक जिला में तेज आंधी और बारिश से भारी तबाही मचे। करीब 80 किलोमीटर प्रति घंटा की रफ्तार से हवा चली। सैकड़न पेड़ उखड़ गए, बिजली के पोल गिर गया, कई इलाकन में बिजली की व्यवस्था ध्वस्त हो गया। मौसम विभाग अगले 24 घंटा खातिर अलर्ट जारी किहे बा। और दूसरी जौन सबसे चर्चित खबर है भैया, यूपी पुलिस कांस्टेबल रिजल्ट का इंतजार खत्म हो गया। उत्तर प्रदेश पुलिस भर्ती एवं पदोन्नति बोर्ड की ओर से 60,244 कांस्टेबल पदन खातिर रिजल्ट तैयार होए के बाद सामने आवे वाला बा। सूत्रन के मुताबिक कभौ भी आधिकारिक वेबसाइट पर परिणाम घोषित हो सकत है। लाखन अभ्यर्थी बेसब्री से इंतजार करता है, एकदम दिल धड़कन रोक के। फिर एक बाद भैया है, नोएडा इंटरनेशनल एयरपोर्ट पर बड़ा मॉक ड्रिल भा है। नोएडा इंटरनेशनल एयरपोर्ट पे आज सुरक्षा और यात्री प्रबंधन का बड़ा मॉक ड्रिल कीन गया है, प्रैक्टिस कीन गया अच्छी तरीके से। 15 जून से पहली कमर्शियल उड़ान शुरू हो जाए, तैयारी शुरू हो गया है। नागरिक उड्डयन विभाग की टीम अव्यवस्था से संतुष्ट, जौन व्यवस्था पूरी बनी रहे, संतुष्ट नजर आए बा, जौन पूरी व्यवस्था रही, टीम सब संतुष्ट रही है। और ओसे बड़ी खबर और आई के बा, काशी में नया क्रूज सेवा शुरू होए वाली बा। वाराणसी में माँ गंगा नदी पर पर्यटन का बढ़ावा दे खातिर आज से दुई नया आधुनिक क्रूज सेवा शुरू भय बा। ई क्रूज नमो घाट से अस्सी घाट तक चले, जेहमे पर्यटन का नया अनुभव मिले। लेकिन एकरे साथे हम कहे चाहते ही कि भैया, जौन अभी मध्य प्रदेश में भा है हादसा, तो ऐसे कुछ अनुभव लेके यह क्रूज पर विशेष तौर पर ध्यान कर ले जाइए कि जौनी वजह से यह इतना बड़ा, जैसे हादसा भा, इतना बड़ा हादसा न हो पावे। होए, बहुत अच्छी बात यह है, तरीके से कार्यक्रम होए, यह तरीके से क्रूज चले, अच्छी बात है, लेकिन सुरक्षा बहुत जरूरी है। ऐसे बड़ी खबर एक ठी और आए बा, डिजिटल जनगणना में यूपी आगे पहुंच गया है भैया। उत्तर प्रदेश में डिजिटल जनगणना तेजी से आगे बढ़ती है। राज्य के IT विभाग के मुताबिक अब तक 40 लाख से अधिक परिवार खुद ऑनलाइन स्वगणना पूरी कर चुका बा। सरकार 21 मई तक अधिक से अधिक परिवारन से पोर्टल पर जानकारी भरे के अपील किहे बा। और देश के जौन बड़ी खबर आए बा भैया, बड़ी खबर में चार धाम यात्रा में बा जौन बड़ी मौत, सरकार सतर्क होई के बा। चार धाम यात्रा शुरू होए के शुरुआती दिन में 20 से अधिक श्रद्धालु के मौत से हड़कंप मच गया है। ज्यादातर मामला हार्ट अटैक से जुड़ा बा। केंद्र सरकार अब 55 साल के ऊपर के यात्री खातिर मेडिकल स्क्रीनिंग अनिवार्य कर रहे बा। एकरे ऊपर किताई बड़ी बढ़िया, बहुत कसा मेडिकल रहे। अब लास्ट में एक ठी बताई दी, शेयर बाजार में भारी गिरावट भय बा। आज भारतीय शेयर बाजार में भारी गिरावट देखे के मिली है। वैश्विक बाजार के दबाव के चलते शीर्षांक और निफ्टी करीब 1.2% टूट गया है। जौन निवेशक हैं, निवेशकन का करोड़ों रुपया डूबे के खबर सामने आवत बा। और भैया, ऐसे और एक बड़ी खबर है, 20 मई का देशव्यापी मेडिकल हड़ताल होए का भैया, सब जान लें। All India Organisation of Chemist and Druggist online दवा के बिक्री के विरोध में 20 मई का देशव्यापी हड़ताल पे अड़ा है। संगठन कहत है कि देश भर से करीब 12.5 लाख मेडिकल स्टोर बंद रहे, तो होइहैं, बंद होइहैं। सरकार और संगठन के बीच आज बातचीत बेनतीजा साबित भई। और एक बात भैया, मैसेज आए बाटे, जय कृष्ण मिश्रा जी। जी भैया नमस्कार। अगर आप हमरे कार्यक्रम पूछता है सुल्तानपुर में जुड़ी हैं तो 8:42, आज 45 के बाद आप जुड़ी सक जइहैं। कार्यक्रम आज बहुत बेहतरीन मुद्दा है। मुद्दा चूंकि बदला है, चूंकि आज टारगेट पे सपा पार्टी जरूर रही, लेकिन चूंकि अर्पणा उनके पति के असमय जौन ई मौत होइ गए, एकरी वजह से आज सपा पार्टी के दो चार पाँच दिन बाद पार्टी लाउब। आज ई जौन पर्चा लीक होत बा बार बार, एह पे लइके जबरदस्त मुद्दा के साथ शाम 8:42 के बाद कार्यक्रम बहुत बेहतरीन पूछता है सुल्तानपुर लइके आवत ही, जेमे कई मेहमान जुड़िहैं और बहुत अच्छी अच्छी चर्चा होए भैया, जुड़त जइहैं जरूर। कुछ लास्ट के का दुइ ठी अवधी खबर बची हैं, बताइ दी भैया अवधी बोली के। दिल्ली में गहराव गबा पानी के संकट। दिल्ली में गर्मी बढ़ि गया है, पानी की बहुत किल्लत शुरू होइ गया है, कई इलाकन में लोग बहुत परेशान हैं पानी के लइके। दिल्ली सरकार हरियाणा से अतिरिक्त पानी छोड़े खातिर सुप्रीम कोर्ट जाए के तैयारी केहे बा। और भैया सबसे बड़ा जौन खेल वाला मामला बा, आईपीएल 2026 प्लेऑफ की तस्वीर लगभग साफ है। इंडियन प्रीमियर लीग में कल रात के मुकाबले के बाद टॉप टू टीमन ने प्लेऑफ में अपन जगह लगभग पक्की कइ लेहे हैं। अब बाकी दुई स्थान खातिर तीन टीमन के बीच नेट रन रेट जौन जोरदार लड़ाई चलत बा नेट रन रेट के। तो क्रिकेट प्रेमियन के नजर अब मैच पे टिकी है, बहुत अच्छी बात यह है। तो हम एक बार अपने दर्शकन का, अपने हम फेसबुक पेज के फॉलोअर से कहे चाहब कि भैया अबहीं आप अवधी समाचार सुनत रहें, ई अवधी तक के माध्यम से आप सुनत रहें, 10 सेकंड में लेट में केडी न्यूज डिजिटलो भी लाइव चलत रहा, मिले आपका, तो आप सब प्लेटफॉर्म केडी न्यूज डिजिटल के चैनल पे और फेसबुक पे और अवधी तक के फेसबुक पे और चैनल पे और साथ ही पब्लिक ऐप पे यह टाइम पे लाइव होत हुए कार्यक्रम, तो आप सब ज्यादा से ज्यादा प्यार दुलार दें। और हम अपने दर्शकन से ही कहब कि हमरे पूछता है सुल्तानपुर जौन चर्चित शो केडी न्यूज डिजिटल के प्लेटफॉर्म के है 8:42 के बाद, वो बहुत बेहतरीन, बहुत अच्छा कार्यक्रम चलत बाटे। तो आप सब जुड़ें, ई क्षेत्रीय मुद्दन से लइके देश प्रदेश सब के मामला चलत है। और हम खास करके टारगेट करी थे कि हमरे जौन क्षेत्रीय मुद्दा बा, वो ज्यादा से ज्यादा इस चर्चा में शामिल हो। तो आप सब पे जरूर प्यार दुलार दें, ज्यादा से ज्यादा शेयर लाइक करें हमरे यह खबर का। अब हम अपने खबर का समापन करते ही कल फिर अवधी समाचार लइके आउब आप सबके बीच में 8:42 के बाद से केडी न्यूज डिजिटल पे आपका चर्चित शो पूछता है सुल्तानपुर। जबरदस्त मुद्दा आवे वाला बा। आज खुलासा होए कितना पेपर लीक हो चुका है, सरकार ए पे करत का बा और ये हवाले पे का करत बा, और सरकार जौन लीक होइ गया, अब एह पे अभ्यर्थियन का का सुविधा दे, न दे तो अभ्यर्थी बोलत हैं कि हमका सुविधा चाहिए। अब ये तरीके से पेपर बार बार लीक करीबा तो ये तरीके से थोड़ो चले, घर दुआर बेच बेच परिवार जुटा बा। तो ये भैया बड़ी चर्चा एक आपके सामने आवे वाली बा 8:42 के बाद से। तो आप सब बहुत बेहतर जुड़े के कोशिश करिहैं। और एक बात, जे जुड़ा भैया, जे सुनत बा, ओहू का आभार बहुत बड़ा बड़ा, जे हमरे साथे जुड़ा बा, ओहू बहुत आभार। बस हम चाहब कि 8:42 पे आप सब जुड़े। अब हम अपने अवधी समाचार का भैया समापन की ओर ले चलते ही आप सबसे विदा होबे। कल फिर लइके आउब। और अब चलते ही 8:42 पे, चूंकि टहल बहुत ज्यादा बा, वहू लिखा पढ़ी होए, पढ़ब लिखब करब अच्छी तरीके से। तो आज हम चाहते विदा आप सबका। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।